हमरे अल्लुआ के किहाँ यतना बढ़िया होलिका दहन होत है कि देखो तो दिल खुश होइ जाए। अरे भौजी लोग, ऐसे मेन चौरहवा पर होत है, आ खूब लंबी लंबी लवर उठत है, दूर दूर तक देखात है कई गाँव में। ए, एक साल चलो जुगुर छल्ला बहिनी किहाँ होलिका दहन देखे हो। अरे भैया सुखे, बड़ी फेंकू ही, उनसे नाई जीत पइबो। अरे भौजी, ई तो बहुत बड़ाई करत ही हो। अरे हे दखिनहा, अरे सुखे भैया आज सुनिन है कि बड़ाई करत ही। हाँ, यहाँ हमरे लोग का जीव पाका होइगा सुनत सुनत। अरे का हो भौजी लोग, सनकी मनकी करे हिउ? अरे कुछ नाई बहिनी, कहत रहन कि यह लकड़िया लावे करती केतना करकच होई गए रहा सबके घर से। अरे हे सुखे भैया हे, अरे पूछो ई कि होलिका दहनवा जब होत है तोहरे यहाँ तो पहिले के अगिया लगावत है? अच्छा बहिनी जुगुर छल्ला, तोरे किहाँ होलिया होत है तो पहिले के अगिया लगावत है होलिका दहन में? अरे सुखे भैया, जे गाँव मा नंबर 1 पर है, तेका कही जात है कि होलिका दहन मा आग लगाओ। हमरा ही घर का मनई लगइहैं और क्या है? अरे नाई जनते, होलिका दहन के बाद मा पचासन किलो लड्डू धरा रही और कुल लड़कन का बाँटी जाई, मर्दन का बाँटी जाई, जे जे वहाँ रही सब खइहैं। यहाँ तो देखी थे झूर झार आई के सभे खड़ा होई गा, दलिद्दरवनिया से होलिका दहन करत हौ। ई कुल मेर नाई नीक लागत सादा गोदा। ये वही दिन होलिका दहन के दिने हमरे बूढ़ा जइहैं एक गड्डी कपड़ा लइका वहीं खड़ी होत ही, आ कुल गरीबन दुखियन का बटिहैं। होली मा गिफ्ट दियली सबका। यह देखो, ऐसे सब लाइनिये से खड़ा होई गए हैं, ना एको कपड़ा लत्ता केउ ला है, ना एको गरीब दुखिया है देखात हैं। अरे तब जुगुर छल्ला बहिनी, तू ही लइया होतू एक गड्डी कपड़ा बाँट देतू, और हम हल्ला कई दी, अनाउंसमेंट करवाई दिए होइत कि गरीब दुखिया जुटो, हमरे गाँव में कपड़ा बटी बिहान। हाँ हो, सही कहेउ। अरे बड़े जने जुगुर छल्ला से नाई जीत पइबो, हमरे लोग कचाई जाई ऐसे उनका बड़ाई सुनत सुनत। हाँ, आज हमहू पाले परि गएन। अरे भैया, हमरे यहाँ नाई रहत कि नैहरे आओ तो कपड़ा बाँटो, ससुररिया में रहत है कि होलिका दहन के दिने कपड़ा बाँटो गरीबे दुखिया का। हमरे यहाँ ई कुल नाई चलत कि जाओ नैहरे में तब बाँटो। ये तोहरे लोग का बाँटे करे के रहा। हमरे यहाँ होली संझा का मर्द लोग फगुआ गावालें, दिनमा रंग बिरंगा होली खेलिहैं, फिर नहाए धोए के नीक नीक पहिर के फगुआ गइहैं, पान मिली, सबका खाए गोझिया मिली, और लवंग इलायची बीरा मिश्री उसरी मिलाई के, और काव कही जात है सौंफिया, सौंफिया, सौंफ वौंफ मिलाई के दई जाई सबका। बड़ा बढ़िया बढ़िया गाना सभे गइहैं फगुआ। ढोल मजीरा, ये कुल चीज हारमोनिया हारमोनिया रहत है। ए निरहू, चलो यसो हमरे लोग फगुआ गाइ लिया जा मर्दे। हाँ तो का भे, गाइ लिया जाई। अरे तो गइबो तो ऐसे थोड़ा न खर्चा लागत है, घर घर गावे जाए के परी, घर घर के मनई गोझिया खवावे और बढ़िया बढ़िया मेवा पकवान, और ओकरे बाद मा बीरा दिया पाने वाने का। ये करो गाओ बजाओ इंतजाम करो ना। अब बड़की भौजी तो मारे गोझिया के बनाए डारे ही असौ, और दखिनहा भौजी के जेठानी बनाए के धई दिहे ही। अरे ललका भौजी तो रेडीमेड मंगाई के खइहैं, और दखिनहा भौजी तो मशीनिये नाई पाए रही, हथवे से गोठ के बनाए डारे ही। ए ना बहिनी, उ कुल बात होसवाओ, नाई दिहिस के मशीन ना दिया है। ए, झगड़ा वगड़ा ना यहाँ करे आओ, झगड़ा ना खोदो जुगुर छल्ला। नहीं भैया, झगड़ा नाई खोदी थे, यह कही थे कि दुइये घरे बना बाय, दुई घरे जानो बनबे नाई किहा है, केकरे किहा, जेकरे बना हो तेकरे किहा फगुआ गाय लिहो। हाँ बहिनी, बड़ी होशियार रही हो, जुगुर छल्ला हम ही खाली अकेला खर्चम परी नहीं। ये खाली तू ही काहे बड़की जिज्जी, हमहू तो खर्चम परी जाब, हमहू तो बनाए हई। हम तो मोट मोट बनाए डारे हई, हथवे से गोठे का रहा, हमार के खाई? ए, चलो हम खाई लेब ना। नहीं बड़े जने, केहू का ना लइका आयो हमरे घरे गावे बजावे करती फगुआ, हमारा नाक कटी जाई, सभा कही ए दादा, ई मेर बनाए ही मोट मोट ये। अरे अच्छा, तू चुप्पे से हम्मा खवाई दिहो अपन वाला गोझियावा, सबका ना खवाए, सबका ऐसे कुछ मिठाई उठाई मंगा लो, पानी पियाई दिहो। हाँ, चली एक ठो और खर्चम खर्चा बढ़ाई। जुगुर छल्ला बहिनी तो और वीआईपी घर के हुए तो सबका वीआईपी बनावे लागेली। वीआईपी? ए सुखे भैया, हम आज तकुल नाई जाने नी काहे होलिका दहन मनाई जाता ही। के हुए होलिका, के हुए? अरे होलिका पूतना रही भली भाई। अरे जाओ भौजी लोग, इहौ नाई जानती, होलिका नाई पूतना रही। पूतना तो कंस क बहिन रही, कृष्ण भगवान का गए रही दूधवा पियावे जहरवा। उ तो पूतना कंस क बहिन रही, होलिका केहू दूसर रही। देखो जुगुर छल्ली इतना जानत ही। भैया लोग, तोहरे लोग तो शुद्ध नाव नाई लेते, केउ छल्ली कही, केउ छल्ला कही, केउ जुगुरा कही, केउ जुगुर छल्ली कही। पूरे गांव मा ऐसा सब छोटइये से कहत चला हौ। अरे अब तो ना कहौ, पीरीती कहे को तो कहा करो, नाहीं ना कहौ। ये बहिनी, हमरे लोग का आदत परि गा है छोटइये से, तुहें जौन कहत रहेन, उहे कहत चला आइत है। हाँ, आदत परा है तो का करी? ये तो सुधारो आदत ना, ऐसे आई चाहिए हमरे हसबैंड या केहू ससुरारी के कब्बो तब्बो नाक कटाई देबो हमार। हम्मे तो लागत है होलिका कौनो रक्षसिनिये रहल। या चाउर मुसुक्कन, बिना जाने बूझे ना कहे लागो रक्षसिनिये रहल, के जाने कौनो देवी रही होत तो। ए, ऊ मालूम हिरण्यकश्यप के स्टोरी में है हो, हिरण्यकश्यप केहू रहे, वह अब का जानी छोटइये पे एकदम टीवी में देखे रहन, बहुत छोट रहन, दुर्गा पूजा में गए रहन देखे, तो वहीं कैसेटिया लाग रहा। तो हमें होलिका जवन रही, वह ध्रुव प्रहलाद का लइका अगिया में बैठ गए रही, काहे से कि हिरण्यकश्यप कहिन कि लड़िका हम्मे कहियो मारी जरूर, और उन्हें श्राप मिला रहा कि ध्रुव प्रहलाद ही तुहें मरिहैं। तो कहिन, हे मालूम नरसिंह के कहानी में रहा हो, जौन खंभवा फारि के निकरा रहे, बस तोरे हम भुलाई गएन। अरे हम खुदे भुलाई गएन ई कहानी हो, तोहरे याद है हो सुखे? हिरण्यकश्यप के बहिन रही होलिका का, कि नरसिंह के जौन खंभवा पर से फारि के वो कहे रहे कि ना संझा रहे ना भिन्नही, ओ जे मारी उन्हें, के का हो? ध्रुव का? ध्रुव का कि हिरण्य, अरे मर्दे भुलाई गएन। अब मर्दे खाली होलिका दहन में आओ, खड़ा रहो और ज्यादा हिस्ट्री ना हंसाओ पुरान। हम्मे तो लागत है होलिका राक्षस कुल के रही और ध्रुव प्रहलाद का लइका अगिया में बैठी रही कि जोने ये जली जाए। तो बहुत तपस्वी रहे तो जला नाई रहे नहीं। ए, उहे जलाई के मारे के मारा अगिया में बैठी रही गोदिया में लइका। तो मालूम पनिया बरसि गए रहा तो बचि गए रहे ध्रुव प्रहलाद हो। यह लियो, एक पॉइंट और जोड़ दिही है। बताओ, केउ जान पउतन है कहानी, होलिका दहन में सब आ है। मर्दे जौन परंपरा चला आया है, मनाओ त्योहार खाली, और दुनिया बवाल नाई। आहो होलिका दहन में, होलिका दहन होइ जा, चलो घरे, होली खेलो, बाद में छुट्टी। हे जिज्जी, अब की अगर पंडित आए अपने गांव मा, तो उनसे पूछा जाए कि होलिका दहन काहे मनाई जात है। काहे मनाई जात है? गोझिया ओझिया खाए करती, रंग खेले करती, और काहे? भौजी, भौजी लगे रहो। मर्दे तो हंसत हंसत पेट पिराए लगी, एक एक बात कहे लागेली इनके लोग। अरे झिनकुआ के बप्पा जानत हा, सभे ई अपने देही में बुकवा लगावैली, और बुकवा लगावे के बाद जौन बुकवा के मैलिया रहत है, ओका गोल गोल पिड़िया बनाई के, गोलियाई के, घर बहारी के, कूड़ा करकट सहित वहीं मिलाई के लाई के होलिका दहन में फेंक देली। वसे का होत हो? ए जिज्जी, हमहू जानी था, हमरे अम्मो अम्मो ऐसे करत रही, बुकवा लगावे और यहीं का बुकवा छोड़ाई ले, मैलिया जौन बदियम छूटत है, और ओकर पिड़िया बनाई ले, घामे धइ दे, तनिक भर झुराई जाए, ओकरे बाद घर दुआर बहारे करकट निकरे तो लाई के भैया वैया कह दिए राती में कि जा होलिका दहन होत है, फेंक आओ तो घर के गरीबी दूर होइ जात है। अरे बाप रे बाप। नाही हो सुखे, सही ऐसन होत रहा मर्दे पहिले। ये उहे तो हंसी लागत है कि मने एनहू लोग जानत ही, हमरो लोग जानित है ऐसन होत रहा, लेकिन अब नाई नहरिया होत है। ए, जान परत है कि कुल गरीबियां हटि गए, अब सब बहुत अमीर होइ गए, नहीं? पहिले के मनई गजब रहे। हाँ, पहिले के मनई ई कुल करत चला आवत रहे, अब के जमाना में ना केहू बुकवा लगावत है, ना केहू फेंके जात है। हाँ, तब्बे तो गरीब हैं, तरसत हैं महंगाई से। यही मारा तो महंगैया बाढ़त है, सही बात है भौजी। हाँ, सिलेंडर का दाम बढ़ी जात है, चीनी का दाम बढ़ी जात है, कुल का दाम बढ़ी जात है। हे जिज्जी, एक ठो बात सुनेन है, अब चना रिफाइन नून नाई मिली। अरे हम जानत रहन नाई मिली हो, जब चुनौवा नजदीक आई तो फिर बटाई लागी, चाहे देख लिहा। अच्छा चुप रहा, तोहरे लोग का खाली चना, नून और रिफाइंड देखाला और कुछ नहीं। एक बार बोलो होलिका दहन महारानी की। जय जयकारा, कानी कहे से भुलाई गए रही, इनके लोग का जय जयकारा बड़ा फेमस होइ गा है। ये कै दाईं जय जयकारा लगाए है, कहूँ ऐसन कहत हो सुखे भैया? तोहरे दोनों जने खाली मजाक आवाला बस। उहे जब इक्कवा पर बैठ के गए रहन तो गनवा गाए रहन, इक्के पे होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के साथ चली रे। तब उहे जय जयकारा लगाए रहन जब पहुँची रहन। ये हाँ भौजी लोग, यही पर तमाम जने वीडियो बनाए के बाद में डार दिहिन कि भैंसिया पे होके सवार चली रे, छगड़िया पे होके सवार चली रे, लेकिन पहिले हमरही लोग डारा गए रहा नहीं कि इक्के पे होकर सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। लेकिन तो इतना बढ़िया केहू के ओहमे गावा नाई है जितना नीक हमरे लोग गावा गा है। ये बहुत सुखे, इनके लोग बहुत परेशान होइ गई हो कि हमरे लोग के वीडियो का सब नकल करत है। हर वीडियो में अब इनके लोग यह कहिहैं, इनके लोग का सुधारो। अरे बाऊ, का करें, काहे ना कहें, दुख के बात है। रॉन्ग नंबर के तीन वीडियो परा है, फोने पर रॉन्ग नंबर आए रहा भौजी लोग के, बड़की भौजी पर रॉन्ग नंबर आए रहा, ललका भौजी पर रॉन्ग नंबर आए रहा, दखिनहा भौजी के मोबाइल पर रॉन्ग नंबर आए रहा, और उ तीन video SD cartoon movie channel में परा है रॉन्ग नंबर फोन के। और अब जाओ देखो कि सबके वीडियो में दौड़त है। ए, तो का करबो, नकल तो करता है सब। अरे रॉन्ग नंबर का है, हमार वीडियो बहुत पुरान पीछे बा, एकदम पुरान। दखिनहा के फोने प आए रहा सबसे पहिले, कुआं के जगती पर बैठी है, कुआं के किनारे हमरे लोग बाल्टी धई के गए रहन पानी भरे, तो वहीं आई गए रहा रॉन्ग नंबर का फोन इनके पर, दखिनहा पर। जब घसिया काटे गए तो हमरे लगे आए रहा रॉन्ग नंबर का फोन। ये तो चुपचाप अपने वीडियो देखा वालन का समझाई दियो कि हमें जाए के डिस्क्रिप्शन में देख लियल करें कि कब गए इनके वीडियो परा है और बाद में उनके लोग का देख लियल करें तारीख, चोर पकड़ जइहैं। कुल बताए है, सब जने वीडियो इतना शेयर करत है ना कि चोरवन तक पहुंच जात है। चलो भौजी, जीव ना छोट करो, मेहनत करो, मेहनत का फल मिली। धीरे धीरे चोर का सब जानी जाई के चोर है।